सबेरे से उठ के सब्जी रोटी बनाई भै, कुल गदेले खाई खाई गएन स्कूले। अबई एक जनी के सजनिन बजनी नाई होता। 9 बजे सोए के उठी ही, इनकरे लड़कियन के नहाए खियाए के भेज देब स्कूले तैयार कइके, खाली पैदा करे हन भतार की काटऊ। पूरी जिम्मेदारी हमरे ऊपर बा। सब्जी रोटी बनाई देहे, दालऊ चुरता, भातऊ नाई देता ही होई जाए। अब हाँ, उहई माजे धोए के परे त कहीं जार न्याइन, जार न्याइन कुल डेकची गरियइहीं तब। अरे मजबऊ न करबू त का करबू? खाना त केथऊ ला बनउतू नाई, लड़कियन खुदई नाई खातन तोहरे हाथे का। अउर चौरे में कुल पई पर यो भी नाक दुपहरिया में बीन बीन के रखि देई। जब फुर्सत पावइ तब न, रच के फुर्सत पइहीं त नैहरे फोन लगाई लेइहीं। इनकर माई जवन कहे उही माई कहे मुड़ी हइन। बर्बाद होई तब। हमहू केतना दिन अब बर्दाश्त करब, बहुत दिन अब हमसे बर्दाश्त ना होए। बूढ़ा त चली जइहीं टेक्के पे खेते ओते में काम करइ, चली झेली हम, हम अकेले ही करब का? सब कहत रहा जेठान हऊ, छोटकी देवरान आइ जाए त मजा करबू। ऐ आगी मजा करत ही, आइ गई बाटइ अउर काम बढ़ाए बा, लड़के होए बा, छोड़े बा, कुल हमहिन के करे के पड़त आटइ। हमरी जन चूल्हा न बारी त एक्कौ दिन आगइ न बरइ, अपना त गैसे बनइहीं। संझा के इनकर पारी ये तबउ बनवइ लगी, "ए दीदी, हेई कइ दे तू, दीदी बेल दे तू, दीदी चीर दे तू सब्जिया, दीदी हम मिक्सर में मसाला पीस दे तू, हम उड़ जाइत पीसी था त।" अबइ नहावन धोवन नाई भा का तोहार? फुहरा कतऊ क। इनाई 4-5 बजे उठ के नहाए धोए पूजा पाठ कइ के बैठी। दुपहरिया करत अहिन। का भवा, का चोकरत हू? चोकरी न, पैदा कइ के पनरह छोड़ दे है। अउर कुलिन का हमहिन कुल चीज करी, तई क्या करबे? का करब? का सजनी बजनी करता है और का करब? सजनी बजनी करता हू है। 1 मिनट रुके, बतावत ही। कब का तू सोए के उठी हऊ, अबहिं के नहाई धोवे के बेला होता तोहार? तो का करी, सबेरे सबेरे नहा लेबे तो अच्छा ही रहे ना। अच्छा सबेरे लागब तोहई, कई बजता? कई बजता? अबे 9 तो बजता। 9 बजता कि 11 बजे वाला बा? कुल लड़के 9 बजे पढ़ाई चला गया ना भाई, तोहई 9 बजता। देखा का का बनैनी आए, सब्जी रोटी या दाल नाई है, भात ना वही जाता ही। अबहीं तू दुपहरिया उठत हऊ, कहाँ पउबू हमरी के नहीं है जेठान? बहुत पाए जाबे तोरी के नहीं है जेठान। का करी जना हम ही खा ले तो का सबेरा तोहार लड़कियां नन 76 ठे अन्ने खाए के जात हन। नाही तोहार दुई मिले नाई हन, हमरा ही हन, हमरा ही ढेर पाड़ बहुत बताऊ। अच्छा, तीन ठे बिटिया बाइन, एक ठे बेटवा, चार ठे तो बियान हऊ। अच्छा बियान हऊ, तू तो काली क्या हऊ दन न आधा दर्जन कई देहू तब नाई। अच्छा, आधा दर्जन कई देहे। हाँ, 2 साल में दू ठवाई दू कम होवाऊ का? हमार रिकॉर्ड तोड़बू तू? नाही होवाई नहीं देई, बाझिन ठाठिन नाई है, जानू की नाई, सब की नाई। हाँ, सब की नाई। लेउआ जिन छोड़ावा। लगाए ना यहू छोड़ावत हू। कटा जाता है क्या? ऊपर ऊपर लगाए ना है, उहे हेतनी हेतनी लेव लगाए है, हथवा ना पहुँचत का? हाँ, माजन की तोहर गड़ी खियाई जाए ना, तू लगाई देवा कर लेव। अब हाँ तोहे अलगाई देई, गाँव भर का अरे बड़की छोटकी का अलगाई देहेस, तब तक सबके पिराए लागे। काहे ना पिराए? हाँ। इतना बनाए है। इतना बनाए है, काऊ बनाए हऊ? ही ही करे हऊ, ही ही त हमसे जिन करू। नाही, ही ही न करी, तनी नटई फारी। नटई फारी, एकऊ बाते से त बाज नाई आऊ तू कि चुप होई जाई। का करे चुप होई जाई, केहू खात है क्या कमाई? हाँ जा, जौन बर्तन में भब लइयावा, कुल खलियावा, कराही खलियावा, तावा कुल माजा धोवा, तहार पारी ये माजे धोवे के और संझक बनवे के, समझू? ये भात नाई के हम छुट्टी पावे चलत ही। कैसन छुट्टी पावे चलत हऊ? रह जाबो फटर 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 फटर। तब हम मुँह मार दे फटर फटर, जान लिहू। तब आओ हम आओ दोहराई देबे, जानो कि नाई? ढेर बौराबू खाली समय में नाई ससु चाउर और बीन के धई जाई झउआ भरे के में पर गेवा बाटे कीड़ा मकोड़ा। के अपना फोरे ताक ताक सूपे में। सूपे में। थरियम लैले दुपहरिये भर का करा तू? गलचौरा न करा, भतारे से फुर्सतन मिले। हम न माजब धोब। काहे न मजबू धोबू? कैसन हमई करी क्या दिन भर? कैसे न मजबू धोबू? न मजबू धोबू त आज हम छोड़े रहब। हाँ, छोड़े रहबू। हाँ, तब ऐसे पड़ा रहे। देखी थ ना कैसे नाई मजबू। सबेरे जरा जरा जावन रहे, कहबू माजा माजा खलिया के, जब माज लेबे, फिर कबो संझा का बर्तन सब चाप चाप रख दे, तब उ सबेरे फिर माजे। का हम जरा जरा बर्तन माजे तो खाली चाही के धोबो? काहे? तू चाची माई हऊ, हमरे बिटिया के इतना अढ़ाई देत हू, काम बढ़वा रहे हू, पढ़ाई चली जात, आए त छुलुक छुलुक के परोसत हू, कैसन हमरे बिटिया के पसाई पसाई देत हू? अच्छा, पसाई पसाई देत है। झूर झूर अपने बिटिया के दाल दे देबू, ऊपर एक पानी पसाई के हमरे बिटिया के दे देबू। कबहूँ बोलित ना छोटका, त एकर ई मतलब नाई है, सौतिक गदेलन की नहीं है हमरे लड़कियन संगे तू करा। हाँ, त अपन अपन परोस लेवा करे ने, जब इतना ही रहत है, तो हम सबके लागत का भेदभाव करी था। जब ऐसे पतीले दाल ना उबू, ए झउल पानी मुड़े तक भरे हऊ, तो का होए? हाँ, पानी ना भरे, झूरे खाबू। झूरे खाबू, तब का बोला तू? तब का बोला पानी तू भरबू तो तोहार लड़कियन खाई पानी। अच्छा। हाँ। तू चलउतू है ही ना, काँच काँच अंदर से लइ लेबू कुल दाल, पानी छोड़ देबू कुल, हमार लड़कियन पियई। नहीं, चलाई त नाई। चला, हमार लड़कियन पनिये पी पी त मोटाना है, तू अपन एक झंक है। हाँ, टिटिहरी बहन कुल टिबियाना है, चाहे जब मर जाए। सब स्कूले में जइही ना, सब उनका सबके विकलांगे में कइ देहे बाय। कौनो कुपोषित हन, कौनो गोड़े काम न करे, कौनो को बोले ही। कुल मिले तब वैसे दइये बनवा हबऊ के। अब हटा हमरे लगे से, जा खलियाबू कि नाई करहिया रहिया माजा? ना खलियाइब, अपन माजा धोवा करे। हम ना जानी, दू ठे कपड़ा खाली कचरबू तू, और दू ठे चाय के बर्तन धोबू। चुपैत रहू, नहीं तब हाँ न है बसवा लेके आओ, वैसे मुँह हम ना देबै। जवन चिल्लातै बोलतै जाता हू है कुकुरियस। कर भतार गाड़क बात ही ना ओराता। हमरे लड़कियन के संगे केतना पटिगैती करत हिन। अब हमारे एक बिटिया आ जाए, सबत समझ लेई, बर्तन उर्तन छोड़ देई, एक माजई। बेचारी केतना करे, पढ़ लिख के अउबो करे, पढ़ाई न करे देई। सोचत हईन इनकर लड़कियन आगे निकल जाई पढ़ लिख के न, इन्हीं के नहीं कुल गोबरहा रहई। ए भतरा, आवा इनका बताइत है ना, चलता ही हमहिन देखी कहाँ बाइन। देखा छोटवार रहा, कमाई के, खट के, कैसे तोहें पढ़ाए लिखाए। अब अपने गोड़े पे खड़ा होइ गया है, दुई पैसा कमात है, त लाख 50 हजार रुपये तू दे, लाख 50 हजार हम देत हई। देखत है बरसात में गोरू कुल बहरे रहेन, और ठंडी में ना रहे देब हम। दे पैसा, एक ठे गोरुआर बनवाई लेई, चार ठे चन्नी नाद रखवाई देई, और ऐसन सिस्टम बनाई देई ना कि यहीं ओरी टार दत, एहर से अंदर से खाई ले, यहीं ओरी टार दत, बहरे से खाई ले। नहीं त पूरा दुआर देखत है, खाँच भ बाटे, एकदम पानी पानी पूरा बहत बाटे, नाली होइ गवा हो। तो पैसा कौड़ी दे, अब हमरे मुँह ताके जिन सीखे, केतना हम करब? अरे भाई, इकट्ठे ही इतना 50 हजार नाय कमात है कि दे देबै, धीरे धीरे देब। हम कैसे, तू पढ़त रहे त देत रहे, गणिया रगड़ रगड़ देत रहे कि नाय तोहें लियाए लियाए, कतौ जाई गाँड़ घिसी 500 दिन भरे के पाई, लेकिन तोहें लियाए के देई, धान बेच के तोहें देई, गेहूं बेच के देई, पढ़ाई लिखाई। अब तू 10 हजार कमात हुआ, 20 हजार कमात हुआ, कहाँ लुटावत है? अरे कुल कमाए कमाए माई के दे देत है, थोड़ बहुत जौन बचत है मेहरी के दे देत है। त इहे करा, मेहरी के दा, मेहरी के बचावा, 1 महीना 2 महीना में जुटाए के हमें 50-60 हजार रुपये दा, जिन 1 लाख देता। माई के देत है ना। मेहरी के लियाए के जौन देत है, गुचुलावत है, चाउमीन बा, अंडा बा, समोसा बाटे, उ नाय बतावत है, माई के देत है, माई के देत करे है कब्बे से। अच्छा, ई बतावा, मेहरिया हमरे भरोसे बा ना, ओकर खर्चा पानी के देखे? अरे, खर्चा पानी, दुई रोटी खाए, नून रोटी खाए परी रहे, हमार कैसे रहत है? हाँ, तोहरे मेहररुआ के लग भाग जाई का? हमरे मेहररुआ के भाग जाई? हाँ। का तू बोलत है, हमरे मेहररुआ के लग भाग जाई? का, का होत यहीं? कहाँ का होत? बउआ एनसी कहत रहे, हम कहे 25। अच्छा, तू ही बतावा, हम सोए के उठत ही, एकदम बरधा की नहीं है खटत ही, जैसे हमें लागे बरधा। हमें का लेके आई है, खटावे भी त खाली का सैया? इनकर मेहर एको काम नाई करत, दू दू ठे बियाह छोड़ दे बा। उनका तैयार करे, नाश्ता पानी हम कराए कि कैसे स्कूले भेजते हैं इनकर लड़कियन के। तो इहे बतिया होत बाटे कि एहू पैसा कौड़ी दे, हम सोचत है चन्नी नाद बनवाए के एक ठे गोरुआर बनवाए देई। पैसा नाई हो, आगे दे देही। पैसा देही न देही, तोहार से मामला ही अपन समझे। ई कहा कि ओनहु के मेहर जाए काम करा करे, चूल्हा हमसे अकेले ना होई पाए। इतना हवा चलत, इतना हवा चलता, फूकत फूकत एकदम कपार पिराई लागता। हाँ, तो एक बेला तू बनवा, एक बेला वो बनवाए। तो एक बेला त हम बनाई थे, सबेरे हमार चला पारी है, हम सबेरे चला लड़कियन के निपटाई देई थे, बनाई चोनाई देई थे, बर्तन माजे के इनकर पारी है। अब हम माजे लगी ही तो 10 गारी हमें देई ही, मोटकी जराई देहे बा, जो है जराई देहे बा, मोटकी हथिया जराई देहे बा। तो ओनहु से बनवावा, ओनहु कह तोहू भूजा हम माजब। तोहू कह दे गाँड़ उठा के चूल्हा फूकत तब समझ में आए। हाँ, समझ में आए। हाँ। हम उन्हें कुल चिकन चिकन काम दे दे हैं, छोटवा रही था, बड़वा रही, कितना सही। अच्छा चुप रहो, हम बतियात हई। तू तो कहत रहा इनकर मेहर आई जाए रानी, तोहे सुख मिले, तू आराम करबू, खाली बैठू। अरे तबे ना। आज सुख मिला था हमका। अबे नई नवेली रही, धीरे धीरे सुख मिले। एक बैग तोहे मेवा मिश्री थोड़ी बरसे। हाँ, कवन सुख मिले, कहिए मिले? अब देखा, पहिले आए रही तो टिक्के पे सेकत रही, पहिले तोके घरे में से बाहरे ना निकले के रहा, अब निकलत है, थोड़ बहुत एहर ओहर सानी पानी करत है, वो बर्तन सर्तन माजत है बा। खाली घरे में घुस घुस लड़के पैदा करी ही। भाई के हमरे कुछ जिन कहा, मेहरारू को करे चाहे जवन कइले बा। इहे खराबी तोहरे में बा, जब देखा तब वही भाई के पाछ, वही बहराऊ के पाछ। जब हम डांटत हई तो जरूरी बा तोहई डांटत, तब लग तोहई डांटल, हम जात हई। हाँ, जात ही। ई कौनो डांटे वाली बात ना, डांटत ही का कहत ही, उनका मेहरारू कुछ न करे, हमइन करी। अब हाल गाय देती हो, अरे बड़का भइया भौजइया कमाई कमाई धरे रहन, जिंदगी भर कमाई देहे, आज हमें अलगाई देहे, ऐसे कही। अब कई रुपये कमाई देहे हैं। पाई जाबू आड़े भाई, देवर देवर ही ले आया, देवर हाउ ले आया, और हमरे सामने करर करर करे हो, जैसे जानत नाई है। इनका मेहर बा तनी बड़ी के, हमेशा पीढ़ा तो है ओकरे मेहरिये से जलन बे कि ओकर काहे बियाह हो गइल। निक लागता, तू ही के लायक रहा। तोहे ई निक लागता। ना, ना, तोहे ई निक लागे लाग बा। ई ना तो ओकरे मेहरी के पीछे परी हो। हे देखा, झगड़ा जिन करा। हाँ, जा तू पैसा लेके आवा, हटा। हम आपन मेहरारू भेज देते हैं नइहरे। हाँ, हाँ। यही के करे ससुर, धान पीटे के बेला आई बाटे। कुल करा ही ना तब। इतना गड़चटना होई ही मेहर बसुए नदी की गाड़ू के इनका का कही? तब एक काम कर। नैहरे भेज दे ही, यही राखे हैं नौकरानी बर्धन की नहीं खटे, तोरे लड़कियन गाड़ियों के धोए, का दोनों नग बहोरे जइही। तू केहू चला जाए ना, वही ससुररिया रहे। जा, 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 चला जा, वही जा, रोटी तोरे। काहे हम चला जाए ससुरारे? काहे ना जाबा? मेहर वहीं खाए, तू यहीं खाबा, करे के? हमार खाली मेहरारू करे और हम? अरे हम करब ना। तू का घंटा करबा, 10 बजे वहाँ लाइक झोला चल देबा ड्यूटी। एक केहू है नदिये गाड़ा, मेहरी क पवादा देखा केतना लड़ाता। एक तू है मेहरी। अरे तब बूढ़ होइ गई हऊ, लड़त रहे जब लड़े के समय रहा। माई से अपने खूब लड़ा है तोहे बिना। अब का करत तोहे लेके? ते अब वो दिन बतावा। नाई रह गया बाबा। का बचा बा तोहरे में लड़ब? हम नाई देखे क्या तोहर दुनू जने कनेक्शन? आज ओकरे मेहरारू के लइके तोहे जलन बा। बाप रे, इतना किचाइन, ऐसी बढ़िया। जाबे नैहरे, जो। कमाते रहे तबे ठीक रहा, ना कहीं घरे आए सरवा। तो तब झोटवा धइ के बहाओ ना आई देब, कुछ बोली त हमका जिन कहा। हम त खाली बतावे आई रहे, वार्निंग दे। तू अब सब कौनो काम करे उ रड़वा अगर गरियाए, भतरा गाड़ी झोटवा ही नोचे। हाँ, त रड़वा और भतरा गाड़ी ना मुँहे से गचर गचर जिन निकाला करा, निकाल दिने मार मुँह तोड़ दे। जब जहाँ बस, बस, हमरे मुँह तोरे बिना लाग रहा था। ओका क्यों ना चाहता, ना बुढ़िया कहे, ना ई कहे, ना ई कहे। तो तू तोरी नहीं है, गचर गचर करत है, अगले बगले के मनई सुने देखी है, कितना देखा। कहीं फलनवा के मेहरारू कितना बोलत, गारी देत है। तो ऊ चीज के सभ्यता बनाए के चला करे, ओकरे बाद मनई भौजी। चाहे जवन गरिया बा। आजकल के जमाना बहुत खराब बा, जानो कि नहीं? अगर तुमसे केहू काम लेके बा तो मीठ मीठ और रच के धीरे पूरे बोलो। इनकरी के नहीं है। और जब चिल्लाबो। पढ़त रहन, तो खूब मीठ मीठ भैया भैया करन, लोलो लोलो। आज मेहर आई बाटे, दुई पैसा कमाई लागन, तू ही गांड भरत हन। हाँ, तोहे तो यही लागत आ। अब मेहरी से न बोली, मेहरी के लगे न सोई, जाइए कल के कहा सोई ले, सोई ले, कैठ बहन। छक्का आवे, छोड़ भाग ले, यही चाहत है तू। अरे, दू ठे पैदा तो कई दी है, अब का छक्का क्यों कहे? हमसे छोट हन ससुर, हमरे अब एक बहन करे दू ठो ये खसी बहन। अब ये कुल कहबा, बड़ा भाई होए के। एक कई पैदा भब अपने लजाता हूँ ना यह कहत की। अब तू ना हो आवा तो का के रुका रहा है का तोहे बदे? तू हो आवा मशीन हो जा। वहू आई बाटे गुजरी, का बताई? जीव न छूटे, इन्हें दुनिया के नियम है, वहाँ बियाह ना होए। हाँ, देखा रड़ुआ हन, गाड़ी हरदी नाई लागता। अब बियाह होए के सरवा, दो साल तोहरा न लागत, उ तो पढ़ाई लिखाई दे, दुई पैसा कमाए लागत, गाड़ी हरदी लग गए, बिने जब तक कमात ना रहा, ना लागत 4 साल से रड़ुए रहन, हाँ। मुँह मारत रहन दरे दरे, कैसे तब अपने नैहरे बतिया कराई दे, नहीं तो होत ना। कौनो छिनारी के लड़की इनसे जब कभो बतिया ले एक आखर, तो तुरंते कहीं वीडियो कॉल करो, फेस दिखाओ, ओकरे बाद कहीं कि तुम टेंशन मत लो, जात बिरादरी की टेंशन नहीं, तुम राजी रहो, मैं बियाह कर लूंगा। ना ऐसे ऐसे ते बेचारू बतिया बतिया कैसे 20,000 कमाए लागन महीना का, तनकर बियाह भा। ना कह तू से एहसान लादा बियाह कराया, उससे ज्यादा तो अब सुनाई पड़ा था हमें। पहले सुनाई के ना परे बच्ची, मेहरी कह दे अपने काम करा करे, और नैहरे धाई धाई खेद जिन, नहीं तो ले जाए कोई नैहरवा मुही नेवासा ले लुही रहा कर दूं। अरे तो समझाओ हम ना, अबे बड़ी होई के ओकरे सामने ऐसे चर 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 करही देखत है। अच्छा, तो का सुने? ठीक बा। हाँ। अब हम ना चरचराब, ठीक बा? खाली 50-60 हजार रुपये दे के बाद गांड फाटत ससुर के और लाखों रुपये उड़ाए ना इनके तू ऐसे ना देखी गाड़ू कुकुर है सहा, हा देखा, उ कुकुरा बल्कि वो मारत ना, हा देखा कैसे भागता। अरे तो तू कुकुर है। खर्चा ना है बा। गरियावा ना भगबा। इन्हन कखिए खोल दा तू, तू आपन आपन करे ना, आपन आपन करे। ठीक बा। उहे करे के पड़े। भौजी, हम दे दे 50,000, ठीक बा? अरे ससुर जना, हम अपना छत बनवावे बिद कहत हई कि तै हमें 50,000 दे, हम आपन लइके अलगे रह। हम त पूरा भैंसी कहत हई ना, आखिर दुधवा दुहाता, बेचाता। गइया गाभिन बा, जड़ात नाई ने। गइया गतेल ले, जौन 10 भैंसिये राखे है, उन्हन के आड़े करे के बाटे, पहिले तोहार गइये गाभिन में नैहरे से आइब, त उही के आड़े करे के चक्कर में परी हऊ। तू सब झगड़ा कइला। कैसन तू हमरे गइये जब देखा तब कहत तेल ले गई। एक ठे गाय वही गाय रही। हाँ, त मांगत जात रहा, पाई जाए त पाई जाए। वो कम मांगत रहे। मुर्रा भैंस पाई गया है, बउराई गया है, भैंस भैंस करे है। अच्छा। कुछ होए त पंडित कही गाय के दूध, कुछ होए गाय के गोबर, गाय के दही, गाय भैंसिया के पूछता? तोरे त दूध होत ना रहा, लड़किया के पिए के भत नैहरे से तोरे गाय आए, वो ठाठ 6 महीना खियाया था, बियान है। त आज बड़ी आई हऊ, गाभिन बाटे त ताना मारी आवत हऊ। हमरे दूध नाई होत रहा, सही सही बताया। कहाँ होत रहा? लड़किया देखत रहू, रोज रोवत रहा, त माई कहे सत कैसो तोहार मम्मी देहिन है, एक ठे गाय। वो ठाठ देहिन है, यहीं आए है त कैसो गाभिन भई तो वह दूध दे ढेर जानत ना दिग्याड़ू, हमरे दूध के करे होत रहा। हाँ, तू खुदई भैंस भई हो। तू खुदई भैंस भई हो। हाँ, बिट्टी हमार पिए नकुरम छिछनी चढ़ जाए, इतना बहत रहा है। उ तो अब ना। हाँ, अब ना। का भैया, मेहरारू के नाय लड़त है तोहू राजू? देखत ना यह देवर। जा पहिले तू जुटवा एक दुइ महीना। रची रची बात करत है ने, चार मेहरारू उनकरे आगे फेल बा। अब ये दुधवा मुतवा कहीं ना आवत है। जैसे बड़वार हैं, बोलत हैं, ऐसे ही हम दुधवा मुतवा कहीं ना आवत है, तोहे हमार 10 12 भैंस ना देखत है, वही गइया अपन छाहे करे बिना तीन दाई बोल भाव। तोहे भैंसिए हमेशा देखात है, गइया ना बनाए। तो जब चन्निया बने, तब न बनाए गइया, किनकरे गटइया में बांध दे, उही बिना पैसवा मांगत है। उही बिना मांगत है। जा हो, हटा, लेके आवा पैसा, और तै करर करर जिन करा कर, कतौ सब हम बैठा रही, ताई हमारे तीत लागत है, हट जाता है। जो पाई गया यहाँ थी हम चिनारी के, हम तो सोचत है एक और हुई तबेला बनवाई बगले, युग बानी। काहे इतना किचाहिन करे है? हमें लागत पैसा तहीं सारे बकचोद है। अगर इतना तोके रहा होता ना, कहते ठीक भैया, ऋण कर्जा के कतौ से देब हम, मेहरारू झुमका बेच दे, सरऊ लियाओ, 50,000 दे। अरे तो भैया, हम हरकत है न देबै। पहले बात समझा, सुना, 20,000 कमात है, आधा तो माई के दे देत है, उहे में खान खर्चा, बचा खोचा मेहरारू के खर्चा देत है। बचा खोचा ना, कुल मेहरारू के गणिया में भरत है। हाँ, तो माई के कहाँ से देत है? ला ये। का नदिया गाड़े यहाँ का करत है? पैसा के जाबे बाजारे। वाह, दे, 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 दे निकाला। यही जरूरी हो बोला भैया के सामने, हमार बेइज्जती कइ धइन आवत हो। भैया रहे चाहे कुछ रहे, हमें पैसा मांगे से मतलब, जाना कि नहीं? ले, ले, यही सिखाए हैं नैहरवा वाले, तबे तू कुदाई कुदाई भेजत है। यहीं रहती रही ना, सहूर सीख ले, यहीं रहे दे। अच्छा, पर रहता पकड़ पकड़ के कान खाई ले जाता है ना, तोहे नहीं के लगे बैठे के बहई है, नहीं नहीं। पत्थर भरे के बा। तोहे लग सोवा रही हमेशा, भीतरान रही तोहे लेके। और तू आई है यहाँ। हाँ। बड़ाइन है। ई है। पैसा। दूसर का नंबर लगाए दे भाई, ई है कहत है इन्हें। का देई? पैसवा देबा? कुल तो ले लू, एक किडनिया बाई है, बेच दे, खुश होई जा। ते काम कर, ते काले निकल जो, जो सारे कमो, जाने, और यहीं अपने मेहरी से बतियो, हम न तोरे पार पाइब, न तोसी, न तोरे मेहरिन से। तोरे नाते देख, इतना झगड़ा किचाइन होत है। ए, झगड़ा है चाहे जवन है, काउ कह दे है हम। ए देख, प्रेम से रहो, बड़ी भौजाई हो, मिल के काम करवाओ, और ज्यादा नाटक करबे ना, खेद देब नहीं रे, जो। ए रहुला, चल धान ढोवाई। जा, जा भाई, गाड़ धोवा, जा, चला जा, दौड़ के चला जा। धोब त है ये तोरे के ना का? बतियावा, जा, दौड़ जा, दौड़ जा, कुकुरन की नाई। तुमसे रात के बतिया, अब जात है धान ढोवे। पैसा दे के जाए, ने चार ठो बार बटन ने दी ले भाई। घर में तो दोनों मटका निकल ले हैं। चल भाई, देखा मैं बाकी रखा हुआ है, दे ले भाई। माज ले कुल बर्तन छितराए त देहे हैं ने एक झाउआ ले। पेटी में से निकाल लेही नया नया बर्तन, त खाई खाई बहाए रही, धोए के कौन लेही पानी। इतना बर्तन बहाई है, जरा जरा रख देथिन, लेव लगात के दइए ना, हाथ ही टूट जात है, रच का सोहराई के रख देही। इनकर आदमी बहाई है, सब नहीं न लिया है, तब जांगर जात है। मार माई सही कहत रही ने, हमें सिखवत रही, अलगे हो जा, अलगे हो जा, हम ही खुद पागल हई है, अलगे हो जाए ते एक रोटी खाइत। ए चाची, खाना दा। कैसन खाना दा? हम तो तोहे दाल पसाई पसाई पानी देइत है ना, अपने लड़कन के झूरे हेलगो मतिन दे देइत है। जा तूने अपने माई से मांगा मोटका से। कहिए, "हे राणा, बताओ, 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 कहिए तो काम दाल पसाई दे रहे, बताओ।" ओई दिनवा। कैसन ओई दिनवा? जौने दिन अपने भैया के देत रहू बच्ची के। अच्छा, बच्ची के, ज्यादा बोलबो तो हाँ, हाथ से मारब। जाते हम अपने मम्मी से कहब, चाची हमें गरियाइन है। हाँ, जो, जो, जो गरियाई देबे। जो, जो गरियाई वैसे। नान कहें कुकुर यस। आई ये बा H&M से चादरा, अब खूब निक के बिछाइब रोज मस्त से और ओढ़ब। उन्हें नदीगाड़ू के लात से मार देब, नीचे गिर जइहीं, उनका ना ओढ़उबई। वही लाए नाई है, नहीं त गंदगी फैलाए देत हन पूरा। ए मम्मी, हमें चाची गरियाइन है रड़वा। का कहे? गरियाइन है हमें। एक बिटिया बियाह नहीं, उही गरियावा करे रड़वा बेड़वा ना, हमरे बिटिया का करे गरियाई दिहिन? बुढ़ाई गई, एकरे सहूर नाई भई। चल त हम आवत ही ने। ठीक बा मम्मी, जल्दी आओ। हाँ चल, हम आवत ही। अब केथा बिना हमरे बिटिया के रड़वा बेड़वा बनाई दिहिन है। चल तही आज इन्हें बताइत है ना, ये बहुत मन बड़ होई गई हैं, देखत ही। चाहे जौनई मन तौनई कहई लागत हिन हमरे बिटिया के। एका धई दे, बाद में खोलब, ई कतौ भगा ना आई जाता। पहिले इनका बताइत। कहो हे भतार की काटऊ, हमरे बिटिया के तू कैसे गरियाई दिहू? तोहू त केहू के बिटिया होबू, रड़वा बेंगवा बनवत हू हमरे बिटिया के तू, कंटैनिया हू, आपन मुँह देखा, शीशा मुँह देखै लाए ना होए तहार। हमरी जान सुअरी के थूथू नेस ना होतीन त का करतीन ए? केहर बर्रई भन भनाता, केहर भन भनाता? हे या, हे या, भन भनात बर्रई। अब ज्यादा कहू त हम उठाई देबै। देखा काटै ने। काटै ने। कैसे तू के हो तू हमरे बिटिया गरियावै वाली हो? काहे खाना परोसे बिदा हम है, गरियावे बिदा केउ और? अच्छा, तोहे परोसे बिना कह दे रड़वा बेड़वा बनाई देबू? हाँ, तब का ने कहत रही ने रड़वा कि हमें दाल पसाई पसाई देथिन पानी गड़हा का गंगा जल, इक नाते हम नाई देहे खाना। त नाई देहू त गरियावे कौन जरूरत रही? हरक देहो तू सुतारे से कि हम ना दे पउबे, जे अपने माई से मांग ले, त के हो तू रड़वा बेड़वा बनवे वाली? इतना दिन बहुत सहब, हमरे बिटिया कुछ कह देबू, खबरदार से सड़म हम सहबई न, जान लिहू। तो तू का करे हमरे बिटिया को कह दे तू थुकचुआनी, का हमार बिटिया थुकचुआ था का? काहे चुअउतई नहीं क्या? अच्छा। तोहरे बिटिया के टपरी त नाई कह दे है, हाँ? लगी गे तोहरे दन्न से, थूथूने से मोह लई के। तब काने नाखून मार दूँ इतना जोर से? अरे भल भल, दाजरी रोपी। जब रहे तब रब्बू को ऐसा तो नहीं, हम चुकंदर नाई खाए है एक झौआ। कहाँ से रहे जब दिन भर सोलगत रहबू, कुल खोनवा त जारी नहीं आए हऊ। अच्छा। ए बिट्टी, यहाँ आओ। का मम्मी? गाँव दाग दू, गाँव दाग दू। मार दे पट सब, हनई शांतई रहू का कहीं न तो का। रड़वा गरियाए रही। केथा बिने? खाना मांगत रहे। कट जाऊ? केहर कटू है देखी, रजी? बड़ा बोलई आवत है, कट गयाऊ, कट गयाऊ। जो खेल, खाना निकाल के खाई ले। जो भाई। कूद, जो लवंडन के संगे कूद, जो चली जा। आपन नाई देख तू कूदत हन तोहार तब 10 जने संगे। ले। कैसे मारू है? ले। अल्लाह, आज होई गए, मोर तोहार कैसे ते मारे रे? तै कैसे मारे? कैसे ते हाथ उठाई दे है? तै कैसे उठाई दे है? छोड़, छोड़, छोड़ पहले। तै छोड़। एक हाथ छोड़े है ना, एक हाथ। हाँ। बड़ी आइन है। एक्कौ बात पछरू जिन, उपाय हो धन्ना से। ना पछरा, तू हमें कमाई खियावत ना आयो, ना तोहर भतार हमें कमाई खियावत। अब तोहरे कम हम ना रह पाउब छोटका। त हमहू ना रह पाउब। सीधा बतावत ही, एक्कौ मिनट ना चले तोहरे में हमार। हाँ, त लियावा बर्तन कुल निकाला, अलगियाई जा। बर्तन कट पाए हौ जन लिया अलगियाई दई। कहे ना आई पाए हई है हमार कुल निकाल निकाल के हरो हर करता हुआ अपन ताई ताई रखे हौ। अरे राम रे, फूटी फूटी बर्तन पाए रहन, चिटिक पिटिक गई, आई हन बर्तन मांगई। अच्छा, हमारी फूटी फूटी पाए रहे तू ना, हमार तो अच्छी रही, तोहरे फूटी रही है। अच्छा, हाँ। तबई फटी जग, एक दिन चूल्हा धरे टोप चिट चिटिक गई टोपई। अच्छा। कुल लोकल लोकल चीज पाए बा, हर चीज ये लोकल लोकल पाए बा। पटकत रहू तो का होए, चिटके ना का? हाँ। पटकत रहू जवन। हमार केतना फटक चिटिक जात बताओ, हमार बाप त अच्छा देहे बा, दुइये देहे बा, नगद देहे बा। हाँ, बाल ये पटक जाए ना तो 36 टुकड़ा होइ जाए। अरे राम रे, होइ जात, होइ जाए। त जो आपन लइ ले जेतना होए, हम आपन लइ लेई। और नान के गदेला बाबा, उ इहे कुछ सिखावत है, इहे सिखाई। जैसे तोर बिटिया है, तनी नान के बाटई, अब है कुल चीज जानत है, वैसे हमरो सिखाई दे। काहे नहीं जानत रह, तो नहीं जानत, पूछे एक बार, तो नहीं जानत। का पूछी? का पूछी? हाँ। तोर बहुत निक बा है ने। काउ निक बा है? तोरिक नहीं है नान कहत हमार मम्मी पापा गंदी बात करत हैं। अच्छा, कहिए कहे रही? पुछाई दे, अच्छा, बोलाई दे। हाँ, पुछाओ। पुछाओ। इहे त लड़कियन के सामने तोहन करत है त कहे ना। नहीं त नहीं करते। हाँ, हाँ। हमार बिटिया बेटवा इतना निक हन, तोरे लगे रही रे, खराब हो जाई कुल। तबे चाहत ही ना हम आपन चूल्हा अलग कइ लेई। हाँ, वैसे अलग कइ ले चूल्हा। दुआ खाली निर्बसिए नदिए गड़ फूकइ ले आए बना, ओका कही त अलगाए जो अलगाए जे कहे भाई छोट है, भैया वो है, कैसे इन्हन के बीते? अरे इन्हन के बीते चाहे आग लगाई, तो इन्हन के ऊपर पराई जाए, अलगिया, आज अलगिया भाई। आ जाए तोर फाटे। हाँ, छोटवार हो, एको बात पछरतू नाई। का करे पछरी? ले। लाग नाई बे, अबे लाग नाई। हाँ, हाथ उठाबू तू हमरे ऊपर? ले। अब ना छोड़ो, अब की ना, मार लिया भाई, अब तो मार। आज के मार लिया। तो के मार लिया, अरे, गाड़ी। एकर गटइये चाप दे। अरे छोड़, हमार भैया हो गए, हम ओकर छुआवत है ओके। छोड़ रे। पावत लग सोच नदी गाड़ू छुआवत ही करता है। और इज्जत मर्यादा में रहो। हाँ। ना बोल चरखा जिन कर, कैसन लड़त है तू ना रे? एकर तो ऐसे नहीं सुन। अरे, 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 हाँ। तो मर जाए, मर जाए, मर जाओ, अरे मर जाओ। अरे बप्पा, अरे। आ जाए, मर जाओ, मर जाओ, मर जाओ। गाँव वाले देखी का कहीं रे? ननमार बाटे। ई पछरता? उ पछरत नाई, भाई देवी हो, चाप देबू, नस फस दबी जाए भाई। तोहरा ही चाप दे, मना कहता। चाप दे ले, ले, ते हम एक तो मारे लपटी है। हमें मार के राड़ हो जो, जो, दरे दरे मुँह मारता। नदिये गाड़े ते कैसे बोलत है रे, सवत भरा हथे हमार कुकुरा। सवत हम भाई, ते हमें मारे लपटिया ना। हाँ, तो का मार के का करे भाई, जीत भाई, ते का करता है, नदिये गाड़े ऐसी बढ़िया मर जाते। हाँ, तो दबाई दे, ले। दबाई दे, दबाई दे। हाँ, दबाई दे। उजर की पहन के घूम, जो नाच उजर ताई घूम, उजर की पियर की पहन, ताई, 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 अपने माई की नहीं पहन ले। चुप, और ताई अपने माई की नहीं पहन ले, अपने माई भौजाई की नहीं पहन ले। और जौने दिने दबाई देबे ना, तो जाए पहले ओकरे, पहले उजरकिन से पूछ ले कि कैसन होत है बिने भतारे के जिंदगी। हाँ, बड़ा बढ़िया सोत है, जे जे रांड भई हन, मोटाई कोचा भई हन। कोचा भई हन, जब जब ले भतार रहा, सब चिंता में रहा, भतारे टॉर्चर रहे, टॉर्चर करत रहे, टॉर्चर करत रहे। दरे दरे भतारे मर जातन, मेहररुआ आजाद हो जाती, आजादी जिंदगी जियत है। आजादी से चाहे तब है ढोड़वा चाप दे ती, देखा ता, ई बताई दे, कि चाप के मारी मुँह मरी तो अच्छे से रही, नहीं तो कितना विधवा बहिन बेचारी जियत जियत मर जाता है। हाँ रे राम रे। हाँ। अरे, एकर जीव न कठोर बा अरे है। चुप, मारब एक पड़ाका बा, भाई हमार नाई बाटे, नाई बोलत है, तब हम बताऊब। कैसन बताऊब, ढेर बोलत जिना है। एको कदम का करी लेबा तू ओकर, का करबा, का ओकर मार देबा तू? का करी लेबा? ओकर का तू मार देबा का? तू सब हमें चढ़ावा बढ़ावा जिन जानू, हमें घरे में कलेश न चाहे, हम तोहऊ के अच्छे से पढ़े लिखे हई, इनहू के अच्छे से पढ़े लिखे हई, ऐसे छिनरन के नहीं है, बस ही, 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 कह देंगी। ला। हाँ, मार थोड़ा सकत है, का तू उनका गाले ला। दोनों जनी शांत रह, तू अपने चला, वो अपने चला। ले। जो रे।